चलो बाबू, चलो बनवारी, जल्दी चलो, नहीं टाइम ओवराइ जाई, और जल्दी चलो पहुँचाइ दो। अगोरत होइहैं हमरे अम्मा, भौजी हमरे अगोरत होइहैं, भइवा हमार कुछ खाए वाए नाई होई। अगोरत होई कि कब हमार दीदी आवे, कब आवे, कब हमरे रक्षाबंधन बान्हे। जल्दी चलो। चलो मोटका, एकदम से जीव आजिज किहे हो। देखब तोहरे घरा वाले तोहरे भइवा केतना लदाइ दियत हैं वहाँ के। लइ चल के सरऊ मूड़े पटकी। देखी तो का दियत हैं तुम्हें। जा बनवारी, तू जौन बात करत हो, मने ई भाई बहिन के प्रेम वाला त्योहार हुआ कि हुआँ लदावे वदावे वाली कौन बात है? ई जान लो रक्षाबंधन एक ठो प्रेम हुआ आपसी भाईचारा। हमार भाई बहिन के प्रेम रहत है, तब रक्षाबंधन बांध जात है। चलो अच्छा, हम चलित है। अब मोटा देह बा तोहार, तो हिसाब से बैठू, लबर लबर ना किहे हर बार, नहीं कहूँ लइ जाके पूछ देब हम। जो कहूँ उपछे ना तो तोहार राखी सब निकर जाई, तोहार भैया इंतजारे करिहैं, तोहार भौजी देखते रह जइहैं राह, सब रहवा जोहिहैं। अरे ऐसे ना कहा बनवारी, मने कहूँ आवे जाओ तो ई कुल कहाई चाही? ई कुल नाई कहाई चाही। चलो सही सलामत पहुँच जावा जाई, हुआँ सब अगोरत होइहैं और फिर राखी बांध के रुक जाब हम दुइ एक रोज, फिर तू चला आवा अपन। ए अम्मा, अम्मा, हम जाइत बाटे अपने माई के, तनका देखियो तो चिनकुआ का, कहूँ घूमे उमे ना जाई, तनका ध्यान दियो। चल मोटकी चल, अगर माई जान जइहैं ना तो जाए नाई दिहैं तो टाइम करती। चल जल्दी निकर और चुप्पे सर से निकल लियो। चलो बनवारी, खूब जल्दी जल्दी चलो, आज लागत बा रहिया नहीं खतम होत बाटे। मना कहत बा कब हम पहुँच जाई, कब अपने भैया से भेटाई ली, कब हम रक्षाबंधनवा बांध दी। बहुत जियरा एकदम अकतान बा कि हम कब पहुँच जाई। अरे मोटकी, काहे इतना अकताई गए? थोड़े दूर तो और बा, 2-3 कोस। वाह, बिलगात बा यहीं से, पहुँचे वाली है। फोन वोन कइ दियो कि सब तैयार होइ जाए, कुल व्यवस्था उवस्था कइ लिए, रिश्तेदार घरे आवत, पहुना। हे बनवारी, रुको, रुको, ये देखो फोनवा आइ गए। रुको तो, रुको, ये भौजी हमरे फोनवा कइ दे बाटी। बहुत कचाहिन के है मोटका, एकदम जीव कचवाए दे यह राहिन। खने में इनके फोन, खने में उनके फोन, लेव बतवाओ, के करब की आई है। हेलो, हेलो, हाँ भौजी, आइत बा। ये रही हम पहुँची बाटनी। अरे ऐसे घरा बिलगात, अब ज्यादा देर ना लागी भौजी, 5 मिनट में बा घर हम पहुँचित बाटे। भैया हैं ना घरा? का बा भौजी, का कहत हो? तू जात बाटिउ? अच्छा रुको, पहले हम आए तो भेटा उटा लो, उन्हें इतना दूर से आइत बा। ये सोचे रहन कि आई मिलब भेटाब तो तू जात बाटू। अच्छा रुक जाओ, आई जाई भेटा उटा ली तब जाओ। आए बा, रुकी रहो। चलो मोटका, आए के पहुँच गए, भेटाओ अपने भौजी से, मिलो भेटाओ, बढ़िया गले मिलो। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, यहाँ देखो बहिनी आई गई, आओ जल्दी। अरे मोटका, मेल मिलाप अगर होइ गया हुए, तब अब चलो राखी वाखी बांधो, घर मा बैठो। अम्मा कहाँ है भौजी? अम्मा नाई देखात ही, और भैयो नाई देखात बाटे, भैया कहाँ गए? बैठो बहिनी, बैठो, पानी वानी दी, पियो पानी वानी। आवत ही अम्मा, ये रही ओसरवा मा, कान कहाँ है, देखात नाई बाटी, लागत बा कहूँ ऐसे चली गई का। और अभी तोहरे भैया ही रहे, आवत होइहैं, कहूँ लागत है घुसुक गए बाटे घर से, आवत होइहैं अब्बे। जय राम जी की, जय राम जी की। और कहो तो हाल ठीक बा? का हो, तू तो एकदम दुबराई गयो, का बात है, एकदम सुखान जात हो, खाना पानी मिलत नाई बा? अरे मलकिनिया से कह दो ठीक है, खवावा करे, तनी मोटाए उटाए जाओ, देखे लायक हो जाओ, मनई चार मनई कम से कम हंसे ना, सुखान बांस होन जात हो एकदम। लाओ भैया, लाओ बांध दी। और तू जाके भौजी लेके जाओ भौजी का, फिर हम निकल जाब जल्दी, काहे कि घरा बड़ा मनई आवे वाला बाटे। और उन्हों लोग के जान तू पानी ढानी दिए के, अम्मा अकेले बाटी, बड़ा सांसत हुई उनके जेरा के। लाओ बांध दी जल्दी से। नहीं लियो, बांधो जल्दी, जाए के बा इनहू के लइके, जल्दी बांधो। हाँ बहिनी, बांध दो जल्दी से। अब जाए तो हइये बाटे, हमरो जानती हो अगोरत होइहैं भैया लोग, रहिए से बनहु लोग देखत होइहैं। मोटका है, धीरे से ना, हमें ना जनावे के पड़े कि हमरे तोहरे बीच में कौन मेर संबंध है। चुप्पे से बांध लियो, अपने घरे बहिन बिटिया आई हैं, तनी मुँहा चलो जल्दी से बांध लियो, जैसे ये जात हैं। अच्छा पाए मारो बनवारी, चले तो हइये है, अभी कितना देर भा है? तनका बैठो 2 मिनट, और चाय पानी पियो, बांध दी रखिया। अभी अम्मा से देखो तो अपने अम्मा से भेटाबे नहीं किहन। चलो तो अच्छा मोटका चले के होए, अच्छा कुछ पाई वाई, मने इतना कुल खर्च वर्च कइके आए रहन, कुछ मिला कि नहीं मिला? मने तुसे हम घर ही बताए रहन कि हमें पावा के लालच नाई बाटे, सब वही खरीदी पावत है। अब जौन दूरा आटा तौन दीन, वहाँ पावे वाली कौन बात बाटे? इनके सरऊ खिया अब हम कब्बो ना आइब, देखते ही लइके फुर्र होइ गए। अब न देखाब हम ससुरारी अपने, कब्बो ना आइब, नाव न लिहू, अगर नाव ले लिहू तो खैर नाई तोहार। और वही मुहारे पहुँच के 20 गारी गरियाइब। चुपाए मारो बनवारी, तोहरे हम गोड़े गिरित बाटे, लेकिन यह ना कुछ बोलो, यह ना जात जनाओ, ऐसा ना कुछ कहो। चलो जौन घरा कहा हुई तौन कह लियो। अच्छा सज्जिन उठो और चल देव चुप मार के, अब यहाँ बैठो ना, हमरे नाकी पे गुस्सा चढ़त है। चलो यहाँ से निकरो, सारे घर छोड़ छोड़ भाग लीन सब, केहू देखात नहीं दाना ना पानी। अच्छा चुपाए मारो बनवारी, अब जानत हो ससुरार हुए, ऐसे घरा जाए ना कुछ कहो। चलो चलित बाटे। अब उनके लोग के नाई बुद्धि विचार रहा कि लाओ पानी धानी पियाए खवाए दी तब जाई, सब उठ के भाग लीन। अच्छा चुपाई मारो, वहाँ कुछ कहो सुनो। अच्छा भैया लोग, अब हम मोटका के राखी बंधवा के लेके चलित है। अच्छा भैया बहिनी, अब हमारे राखी बान्हे, बान्हे उनके जाई दो बाबू। और तोहरे लोग देखो हमार वीडियो, लाइक किहो, सब्सक्राइब किहो और शेयर किहो, देखे के ना भुलाए भैया बहिनी।